अब तो हम ना खाली तुहिन से प्यार करब, तुहिन हमार जिंदगी, तुहिन हमार जान है। तुहू हमार सब कुछ हो, जानता हूँ। पहले रात छुट्टी लेके ना चला जाई अपने गाँव घूमे, अब ना छुट्टी लेबे नहीं करब, अब हमेशा ही तोसे प्यार करब, अब हमेशा ही ठानब ड्यूटी करब। आज हमार ना कुछ तीखा और बढ़िया खाए के मन करता। एक काम करत ही, चलत ही जानू के लगे फोन लगाउब और उनसे कौनो सामान मंगवाउब बढ़िया लइके आवा खाए पिए वाला। कहत ही आज हमार कुछ अच्छा खाए के मन करता। काउ खाबू हमार रानी, बोला? चार ठे उबला अंडा लइ लेहा और चार ठे जौन है आमलेट बनवाइ लेहा और खूब तीखा बनवाए, ऊपर से प्याज व्याज डलवाइ लेहा। अच्छा, मसाला मरवाए के बढ़िया से फर्स्ट क्लास एकदम लेके आऊ, हाँ? हाँ। अरे, तू टेंशन जिन ला रानी, तोरे लिए जान हाजिर भाई, तो अंडा है जानता हूँ। तू बतावा, कथा के अंडा खाबू, मुरैला के कि भैंसा के अंडा? भैंसो के अंडा होत है का? और का, भैंसा के अंडा हो, शुतुरमुर्गे के अंडा होत है, ऊदबिलाव के अंडा होत है, चोन्हियारे के अंडा होत है और मुर्गी के अंडा होत है, कौन खाबू? जो शुद्ध शाकाहारी होए। शाकाहारी में मुर्गी के अंडा होत है। हाँ, तो ठीक है, वो शाकाहारी अंडा लेके चले आओ, वैसे जल्दी आया ना, बहुत तेज भूख लागा है। टेंशन जिन, हम आवत तुरंत लेके आवत है, जानता हूँ, मुर्गी के अंडा चार ठे और चार अंडा का आमलेट ना। हाँ, हाँ। ओमन जलजीरा मसाला मरवा लेब और प्याज कटवा लेब, हाँ? हाँ, हाँ। और कुछ मरचा उरचा? मरचा लगवाई ले 10-12 ठे। और सुना। हाँ। हमार बूढ़ी बूढ़ा सास ससुर यहीं दुआरन बैठा रहथिन, हमरे दुआरे सामान लइके आया जिन, नाहीं अगर उनका सबके रसको पता चल गया ना, तो जान ल बहुत मार मरिहैं और गाँव बड़ी बदनामी होए। एक काम करे, तू रोडी पे छोड़ दे, हम पिछवारे से आइके लइ लेब। चला ठीक है, हम पीछे से गिराई दे, तू आके ले लेबू, ठीक बा? और हमार बात सुना। हाँ। हम तो गिराई दे, तू ओकर ले लेबू, खाए लेबू, तोका मजा मिल जाए। हाँ। लेकिन हमका कब मजा देबू, हमसे कब मिलबू? अरे रात की अपन उहे स्कॉर्पियो गाड़ी लइके आया ना, वही रोडी पे मिला जाए दुन्नो जने एक दूसरे से। चला ठीक है, हम रात के अपन 100 नंबर लेके आए, मुँह मुँह करत के, ओकरे बाद तब मिला जाए, हाँ? हाँ ठीक है, रात के मिला जाए, केहू डिस्टर्बो न करी, सबके जौन है ना, सोवाई दे बढ़िया से, खियाए पियाए के नींद के गोली दे के। चला ठीक है, तू टेंशन नहीं ले, हम तुरंत लेके आवत है यहाँ। ठीक बा, I love you. हाँ, हाँ, ठीक बा, I love you too. अब पतोहू, ए पतोहिया, घरन से कड़ू तेल लइके आई रही हमरे कमरिए पे मालिश कर तो बहुत तगड़ा पिरियात बाटे। काव पिरियात तोहार? हमार कमरिए के हड्डी ना बहुत तगड़ा पिरियात बाटे। तो पतोहिए तोहे देखात बाटे तेल लगवावे बिदु, हम बुढ़ाई गए हई, हमरे जांगन नाई ने, हम गन्हात हई, हम नाई लगाई सकती। अब पतोहू से कौनो बात कही ना सुन लेते एक अखरे में, तो पूरे गाँव भरे में चौंड़रा काटत हू, लकलकात हू और हाथ में लगाए बाटू मेहदल्ला। हाथ लगाए है तो का भा? हाँ? का भा लगाए है तू? गन्हात बा, भैंसी गोबर है सारी। अच्छा, हम लगाए है तो गोबर है, तहार बहिन लगाए के आवत हिन त सेंट रहत है, जो महकत रहत है। और सुन लिया, पतोह है तनी लाज शरम करा, कम छिनरावा करा, सढ़ुआइन नाई है कि जहाँ नाई तहाँ तेल लगवाई लेबा, जहाँ नाई तब नहीं बोल देबा। देखा, छिनरात नाई बाटी जानू, अगर मालिश करब छिनराब होत ना, ओकर छिनराब नाई कहते हैं। अरे तो कमर में लगवाओ जरूरी बा, बहुत लगवाओ करे, मूड़ में लगवा लेवा करे। मूड़ नाई पिरियात है ना, हमार कमर पिरियात है। अरे तहार पतोहिए देखे ना, एक आँख पिराबे करत हो तोहार, हम जानत है तहार नौटंकी ना, इहे देखत देखत हमार बुढ़ाई आई गवा। हाँ, हाँ, बुढ़ाई आई, पूरे गाँव भर में घूमे के कह दे, तब बुढ़ाई नहीं आई बिहाई। हे काका, हे तोहे एक बहुत जरूरी बात बतावे के है। हमसे कौनो बात ना बताओ, तनी के हमरे घरे से। अरे हे काका, तोहरे में बहुत फायदा रहे, बताइ देबे तो। हाँ, हाँ, बताओ कौन फायदा, बताओ, बताओ। हाँ, फायदा बात सुनो, बताओ, बताओ कौन बात है। बताओ भी। अरे तोहार पतोहिए ना एक पुलिस के साथे घूमत रहत है। अरे बाजारे में जात है ना, चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर कुल खात है और कपड़ा लत्ता कुल लाइ देत है पुलिसो। आज तो हाथ धोइ गवा, आए रोड पर से ना ऐसे करिए झिल्ली में पता न काउ बांध के फेंके से और गई तोहार पतोहिए घपस ले ले, हम पीछे से देखत रहे। अगर हमरे पतोह के बारे में उल्टा सीधा बोलबू ना, नोटवा चाप दे ना, स्वाहा हो जाबू। भलाई जमाना नाइन कौनो, एमे तार भलाई बाटे, समझा बात, मान ल हमार। तो के बोला तोका हमार भलाई करे बदे? के बोला ऐसा? जौने दिन तहार पतोह पुलिस के साथे भाग के जाए या जौन दिन पुलिस के साथे पकड़ाए ना, वही दिन मुड़े हाथ धके रोबो, कहबो फलाना के बिटिया सही कहत रहे। ए हे, हमरे पतोह के बारे में ना उल्टा सीधा बोलू जिन, बताई बात ठीक। हमार पतोह इतना निक बने कि घर में से बहरे ना निकरतई। एक खाली हम है, पूरा गाँव लुकलुकाई थे, छुछुआई थे, सबसे चुगली करी थे, लेकिन हमार पतोह एकदम बढ़िया बाटे। अरे पहले हमरो बात ये सुन ले, एक दिन कोरीपुर बजरिया में देखे ना, निरंजन दुकनिया बैठ खात रहन दोनों मिली। तो देखे रहो। हाँ, तो और का, तबे न बतावत है। अरे, उ दवाई आने गई रही। पुलिस के साथ में? नहीं, वो अकेले गई रही है। अरे, हम जानते कौन दवाई लेते हैं, लेकिन तू सही मानत ना, ये बाद में पछतावा जरूर। हम ऐसे एक पछताए थे, तू जा अपन रास्ता देखा, जा। अरे काका, समझ जा हमरो बतिया। नाहीं, हम कुछ ना समझब। तहार पतोह घूमत बाटे पुलिस के साथे, एक दिन पकड़ाए जरूर। हे, बीता भरे क हऊ तू ज्यादा समझत हऊ, हमसे ना समझदार अही, हमसे पागल अही हो। बतावा ले, हमार पतोह एतना घूंघट काढ़े रहते, कबो उठौबू नहीं के हमरे सामने, कहत बाटी पुलिस से पटी बाटे। हाँ, जब एक दिन पकड़बा ना, खुद मुड़े फाथे के रहबा, कहा फलाना बिटी सही कहत है, हम मान ले होई तब वही लागे। तू अपन देखा, अपन निकरा, हमरे घरे से निकरा। अरे हम जाते ही आ रहे बतावे, बड़का हमरे ऊपर बात है। देखत हऊ, बीते बीते भरे कहिन, आई है नमस्ते ज्ञान बतावे। अरे के कहा जमाना है, अपने घरे केहू देखबे न करी, दूसरे के घरे बड़ा सब निहारे चला ही, केकर पतोह काऊ करत है, केकर बिटिया कहाँ जात बा। हम तो परेशान है इही कुली से। जानता है बुढ़ऊ, हाँ। जब गउँवा में जाई थे ना, तो कुल मेहरारू इहे बात करी, "अरे ओकर पतोहिया ओसे बोलत, ओकर पतोहिया ई करत बा।" अरे राम हो, अम्मा का बड़ा मजा आवत कुल सुने में। तो काम ना है, अम्मा ले अच्छा ही है वो। का करे जा तू गउँवा घूमे यहाँ? अरे जाई सबके बोल ले भाई। बोल ले जाते, लेकिन एक बात सुन ले हमार कान खोल के, हाँ। अब पतोहू के ऊपर ध्यान दीन रहा। कि जान एकर बात सही निकरी तब। हाँ, सही कहत बाटा। हम तो घरे रहित ना, तू घरे ना रहतू, अब पतोहू रहतिन घरे में अकेल। खाली तेलवा मिझवावे बजे तू घरे रहत है, तू का रखाई नहीं सकता? अरे, खेतवा पर ये कमवा करे गया, तोर मौसा ही करही। अरे, दिन भर ना ही करता, अपने बहनोई के बोलाइल ना, का हमार मौसा आई हैं। फालतू बकवास ना, जा घर में कड़ू तेल लेके आ तो बहुत तगड़ा हमार पीरियत पड़ जा। ठीक बात है। लेकिन ध्यान नहीं रहू पतोहू के ऊपर। अब एक दो ठी बचा है, एका बादी में खाई लेब। लेकिन कुछ भी कहा, इतना टेस्टी रहन हा कि खाए के बाद में एकदम मजा आइ गया, शरीरी में एक जान ऐसा आइ गया, जान। फोन लगाए है जानू के लगे, उठौबा। हेलो। हेलो जानू। हाँ, अंडा उंडा खाइ लू? अरे जानू, काव बताई, जोन आमलेट लियाए रहा और जोन उबाला अंडा लियाए रहा ना, हाँ। खाए के बाद में इतना मजा आइ गया कि हमार दिल एकदम खुश होइ गया। मजा आ गया ना? बहुत ज्यादा मजा आ गया, हमार एकदम दिल खुश होइ गया, दिमाग एकदम मिजाजी होइ गया। बताओ आगे काव करे का है? तोका शाम का ना पानी पूरी लाइ देब, ठीक है? पानी पूरी? हाँ, और बिहान भैंसा का अंडा देब। भैंसा का अंडा हम नाहीं खाई। अरे ठीक जानता हूँ, तू बागी में आओ तो बागी में बाटी। हमरे बागी में आई, हाँ? हाँ, हाँ, आवा। और हमार बात ध्यान से सुना। हाँ। बागी में चारों कइती आपन मूड़ घुमाई देख लिहा, केहू बाटे त नाही। अरे हम देख ले, हम पुलिस है, अगर केहू देखे हमका कुछ बोले, ओकर डांट दे, मूत दे। चला ठीक है, हम आवत है, तू वहीं बागी में बैठा रहा, ठीक बा? हाँ, तो टेंशन जिन, हड़का देब अगर केहू कुछ बोले तो। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ। केतना हमसे प्यार करत हिन, बतावा। उबला आमलेट लियाएन, ओकरे बाद में उबला अंडा लियाएन, और हम खाए, खूब ज्यादा मजा आई। और तौने कहत हई, "तोहे बरे रानी पानी पूरी लियाऊ।" ऐसे धीरे धीरे ना हमें खूब बड़ा बड़ा महंगा महंगा सामानो देही, बढ़िया अच्छी अच्छी जगह शॉपिंग करवाही। या तेरी हमार तो जिंदगी बन गई। केहू देखात त नाहीं ना? देखित ना, ए माई कहाँ जात ही। आजा, आजा मेरी रानी, ओए आजा मेरी छतरी के नीचे आजा। आई गऊ? हाँ जानू, आई गे। और बतावा? और ठीक है। कहिए से तोसी मिले खातिर हमार ना दिला एकदम बेकरार रहा। जाना तहा जानू? हाँ। तोहका पाई के ना, हाँ। हमार जिंदगी एकदम धन्य होई गई। हमार मनसेधू जोन निबहुरा बा ना, हाँ। पूरा दिन काम करे, राती के आइ थक के सोई जाते, हमसे प्यार करबे नाहीं करत। तू बताओ, हम प्यार करे कैसी जाब? अब तो हम ना खाली तुहिन से प्यार करब, तुहिन हमार जिंदगी, तुहिन हमार जान है। हाँ। तू हमार सब कुछ हो, जानता हूँ, पहले रात छुट्टी लेके ना चला जाए अपने गाँव घूमे, अब ना छुट्टी लेबे नहीं करब, अब हमेशा ही तोसे प्यार करब, अब हमेशा ही थानब ड्यूटी करब। हम का कहत ही? हाँ, बोला। चला होटल ले ले, आज रात होटल रहा जाए दोनों जने। होटले में रहबू, तोरे घरे वाले ना जान जाइए। अरे, कह देब नैहरे जात ही। हमार बात सुना, हाँ। जब तोरे घरे वाले आज रात में खाना खाए ने, खाना में नींद के दवाई भोराई दू, सब खाए सो जाइए, फिर रात में आप दोनों जने तोरे घरे में वहीं मजा मारा जाए। हमरे घरे आवे लायक नाहीं ना, पूछा काहे? काहे? न एसी बा, न कूलर बा, न पंखा बाटे, छिनार वही पंखे से हौकत रही थी हवा, पूरा दिन हम एकदम परेशान हो जाती, एकदम गर्मी से पसीना से तर रही थी। अब बियाह वाला तोरे बेड थोए? बियाह वाला बेड रहन, लेकिन उ जोन है ना, सर के टूट गवा। केहू देखत त नाहीं बे? अरे केहू नाहीं देखत है, तू आवा ना हमसे बतिया खाली। केहू नाहीं देखात बा। केहू नाहीं देखात है। और कुछ लिया यहाँ का मैं घरे? काऊ लाई, तोका दे तो अंडा खाऊ, बढ़िया मजा ना आई? मजा तो बहुत ज्यादा आई, अंडा से ज्यादा ना तोहरे प्यार में मजा आई हमका। ई बतावा, अब की शनिचर छुट्टी ले ले? अब के शनिचर के? हाँ, शनिचर छुट्टी ले ले। हाँ। चला जाए हुआँ वाटर पार्क में नहावा जाए दुनिया साथे। अंगना में सैया स्विमिंग पूल बनवैया, अरे संगे संगे नहायल जाई, खूब मजा पइहा। हाँ, हाँ। सही कहा। अब स्विमिंग पूल में ना बढ़िया दुनिया जो है कि सरके वाला नाहीं होत, ऊपर दुनिया साथे बैठ के सरका जाए, और पकड़, भाई ना। बाहों में बाहें डाल के। और हम ना इहाँ इहाँ तक के कपड़ा पहिनब छोट छोट। अरे स्विमिंग पूल में छोटका कपड़ा देबे ही करत है ना। हाँ। और का? बड़का छोटका दुनो मिलते हम छोटका ही पहिनब। और रुको, जौन हमारे साहेब हैं, दरोगा साहेब ना, उनसे हम छुट्टी ले लेइत है। और जानता है, हाँ। जब छोट छोट कपड़ा पहिनब ना, हाँ। तू एकदम रोमांटिक हो जाबा, तोहरो मूड बन जाए। अरे, तू मजा मारा जाए ना, संडे दिन छुट्टी रहे। हाँ, ठीक बाटे। अब ध्यान दियो, एकदम बारीकी से किहू, तोरे न घरे वाले, न गाँव वाले, केहू न देखे पावे, न जाने पावे। काहे से हम पुलिस हई, अगर केहू देख लेइहैं, हम नौकरी से चला जाए, हमार तोहार प्यारो नाकाम हो जाए। अरे जानू, तो फिकर जिन करा, मैं ऐसा खुदा हूँ ना कि पानी पीता हूँ, कोई जानता ही नहीं है। मतलब मैं ऐसा पानी पीता हूँ, खुदा भी नहीं जानता है। हाँ, हाँ, वही, हाँ, वही। ठीक है, एक काम करा, हाँ। अब देर होत बा, तू जा घरे, अब है तोका शाम का ना पानी पूरी ले जाब खियाउब। तू काव काव खाबू, एक बतावा, काव काव खाबू? हम? हाँ। पानी पूरी, हाँ। और चाट, हाँ। और चाउमीन और पिज्जा बर्गर, बस। हमरे हियाँ का ना रसगुल्ला फेमस आए, अबकी घरे जाब ना, एक पैकेट रसगुल्ला लाब, तोका खियाउब ना, एक रसगुल्ला खाबू, मस्त हो जाबू, हमका बार बार याद करबू। सही में? हाँ। चला ठीक है जानू, आज तोसे मिलके ना हमार दिल इतना खुश हो गया कि तोका काव बताई। एक चीज हमार मनसेधू नदी गया है ना, ओका देखे हमार जियरा जरत रहते। उ तो जान ला कि जोन बाटे ना, हाँ। एकदम मजबूरी में चार चार ठी लड़कियां पैदा होइ गए, नाहीं तो हम ओसे इतना दूर रहत ना, हमें छुई ना पावत हूँ। तोरे चक्कर में जोन है ना, हम गाड़ी अपन लेके ना आगे पीछे, आगे पीछे चक्कर मारत रहे कहिए से, आखिर तो एक दिन सेटल होइ गए हो। हाँ, वो तो है मोछवा देख के। मोछिया तो हमार नाहीं सही, लेकिन जोन है पैसवा ज्यादा कमाई थे। नाहीं, तोहार मोछियो सही, तू बड़ा हैंडसम लागत, देखे हमार के मनसेधू पर उल्टा नियन बनत गया। चला ठीक है, एक काम कर, तू अब जा, ओकर बाद ना फिर वह शाम तोका पानी पूरी लाइके देइत है, फिर अगले दिन तोका ना आइटम पाइटम लाइके गाजर आप साड़ी, साया, ब्लाउज, एक से एक कपड़ा, मॉडर्न ड्रेस, ओकर बाद कट्टी ड्रेस, जवन कहबू ना सब कपड़ा लाइके देब, काने के, नुकुरा के, सोना चांदी के, सब गाजर आप तोका कौनो कमी न होए देब, ठीक है? बतावल, इतना प्यार तो आज तक हमरे मनसेधू से ना मिला, जितना प्यार तोसे मिलता है। काश कि हमार बियाह तोसे तोका शॉपिंग करावे जहाँ कहबू तहाँ लिया जाब। तू जौने कपड़ा पे हाथ धइ देबू मॉल में, ओका तोका दिवा देब, चाहे सारे 1 लाख के रहे। हाँ। और का? इतना प्यार करता हमसे? हाँ। अरे बाप रे बाप, हम तो कबो सोचे ना रहे कि हमहू जिंदगी में कोनो प्यार करे वाला इंसान मिले। एक काम कर, तू जा, लेट जिन करा। ठीक, जा, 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 बाय। जा, बाय रानी। मुआ, मुआ, मुआ। जा, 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 जा। लगे आहू तो लगे, चम्मा देख चाहे का, दूर से मुंगा मुंगा करता हूँ। चली हमहू, कौनो देखेन त नाहीं, नाहीं सरवा अगर देख लेन, नौकरी से हाथ धोए लेब। सरकार जौन है हमका नौकरी से निकाल दे, कहे जौन है तोका पुलिस बनाई जनता के समस्या सुने के, तू वहाँ जाए जौन है प्यार करता है, मेहरारू पटावता है। केहू ना देखे बा। हे बुढ़ऊ हे, अरे हे सुनबा। का हुआ रे, दुपहरिया तिपहरिया सोवे नहीं देती, हमेशा सुनबा सुनबा। अरे का जानी कितना नींद लाग रहा था। हाँ, का भा बतावा? यार देखा, यार देखा। हाँ। जवन हऊ बिट्टी आ रही, बतिया कहत रही अपने पतोहुआ के बारे में ना, हाँ। पुलिसवा से मिले जुले वाला, उ बतिया एकदम सही है। आराम से बोला, आराम से। बाहर चला, बाहर चला, बताई। अब है क्या और सुन लेना, बेइज्जती होए। बताई ना, हाँ। आज हम ओकर पीछा करे रहे, बागी में गई रहे, वही बागी में पुलिसवा वाला आई है, उन्होंने 1 घंटा का जनी का खुसर फुसर, खुसर फुसर खूब बतियाने न, जान ला उ कुल सही कहत रही, जवन आई रही, कहा बतावत रही। रुक जा, अब भाई हम पतोहू के बोलाए के उनका सही करत बाटी। ए पतोहू, ए पतोहिया, जल्दी बहरे आओ तो। हाँ बाबूजी। ई कुल हम का सुनत बाटिया? का भवा? तै बागी में का करी करी और का करे ओसी पुलिस से बतलात रही चपक चपक के? कौन पुलिस? कहाँ बाग? कैसन पुलिस? अरे जौन पछवरवा बगिया बाटै। अब हगऊ मुतई न जाई का? झूठ बोलत हू हमसे, हम देखे नाहीं का? तोरे पीछे पीछे हमहू गए हैं। जौन पुलिसवा आए रहा, दू चक्कइया गाड़ी खड़ी कइके ना, खुसुर फुसुर, खुसुर फुसुर 1 घंटा बतियाऊ है। का हम आन्हर रही? देखा था बुढ़ऊ, देखा था, तू सब खाली हमरे ऊपर झूठा इल्जाम लगावा था। का जाने कौन पुलिस दरोगा है, हमके जनबो ना कहीं दूर दूर तक। हे देखा, ए छछन जिन देखावा, तोहरे कला नहीं के उपार न पाए। आई रही ने, फलाने की बिटिया बतावत रही, हमसे झूठ मानत रहे, लेकिन जब हम अपने आँखी से देख के आवत ही, तो बतावा कैसे ना विश्वास करी? अरे अम्मा, बुढ़ाई दाई कम से कम कुछ तो शर्म लाज करे, इतना झूठ जिन बोला, नाहीं भगवान किए ना स्वर्ग में ना तो नरक में जगह ना मिले। ए, तोरे अम्मा का आँख ना फूटी की बेजानू न्याय, ए पूरा देखिन है। जवान जाहिल अपना बनत यहाँ हाथ भर भर मेहंदी लगावत यहाँ, पतोहू के खिचूड़ी तक ना जुहात आए। अब देखा कैसे इल्जाम लगावत यहाँ। अरे पतोहू ऐसे लूली होई के पुलिस के देखाई देखाई पैसा रुपया कमाबू, समोसा जलेबी खाबू, जाबू निरंजनवा किहाँ चाउमीन चापई। बस अम्मा बस, बहुत होइ गवा। हम कुछ नाहीं बोलत हई, त एकर मतलब का है तू सब जने कुछ भी बोलत रहबू, कुछ भी, हाँ? का कुछ भी रे, का कुछ भी, हाँ? बाबू। बतावा, हाँ, बताओ। जबान संभाल के हमसे बतिया। तैं जबान संभाल के हमसे बतिया, हाँ? अगर उल्टा सीधा हमरे पर इल्जाम लगाओगे ना, तो हम बर्दाश्त ना करब। उठ, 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 उठ। हाँ, या बता। हाँ। अरे, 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 बुढ़ऊ हमार कपार फोड़ दिया तू मार के। रुक जा, आज ही हम बेटवा के चलते बोलावत बाटी, अब तो हम सही करवा देते हैं। अब हमारा चढ़ल इतना तार रहे बस। हाँ, कइ ले फैसला। आवे पेटवा संझक से काम पर से बताओ दी तो हम बगल। बतावत ही उल्टा सीधा कुछ ना करे, कुछ ना करे, लेकिन इल्जाम पे इल्जाम लगाए पड़ा है, चापे पड़ा है। बगिया में 1 घंटा से का करत रहे हुआ? बार बार बतावत ही गई रहे टट्टी करे, समझा? तोर मुड़े फगी का? हमरे मुड़े पे बाथरूम नाहीं बने पिछवारे। बाथरूम ना, बाथरूम पूरा भरा बाटे, पानी सानी कहूँ छोड़बे न करबा, के जाए बाथरूम में, तक गंधात बा। तो उसी क्यों लड़ नहीं पाए, बेटवा है संझे के उहे फैसला करे। हाँ, जरूरत हो ना। जा, हटा। देखत हा केतना सीधा हमसे समझत रहे अपने पतोहू के, लेकिन देखा कैसे चबाई चबाई बाजत है। अरे, बहुत छछन्नी बाटे की। और तेल मलवावा, तुहिन कपारे चढ़ाए है यार। रुका, हम जात बाटी बेटवा के कामे पर से लियाई कहत बाटी, अब्बे होई फैसला। जा, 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 लियाई के आवा। बड़का तोप भवा बाटा।